का बताई यार, कौनो काम नहीं है, तो बदरी बूनी यहाँ जड़ात है। दुई ठी हमरे यहाँ वैसे कौनो मतलबे नहीं न, खाए खाए आपन का कहत ही झार बाँध के आपन ओलरी हैं। आ एक ठी तहा छोटकई है, तनी तुन करबो करत, एक ठी है तनी आलसी है, तो ओका उठावत रहा, उठबे नहीं करे। का करी, कुछ समझिन में नहीं आवत है हमरे। ए, फोन कहे रहिन आवे कि देखत है, फोनवे नहीं है। आइए, आइए, बाबरासन में करे यहाँ इन्हन। हाँ, हेलो, हेलो, हाँ, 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 सहेली, हाँ। अच्छा, अच्छा, बियाह परा बा? अच्छा, खूब सज के आवा, अच्छा, अच्छा। हाँ, अच्छा, ऊँची काव कहत हैं ओका, संडिल के हंडिल, संडिल, हाँ, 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 पहिर लेबे, चला, ठीक है, ठीक है, रखत ही। चला, ठीक है। आ दुल्हनिया छोटकी। हाँ, अम्मा। आज जाब बाजार। का करे जाऊ बाजार आज? जाब बाजार, हमरे सहेली बिटिया के परा है बियाह। अच्छा। हाँ, कहिन खूब सज उज के आऊ। अउ उहे जाबे सामान उमान खरीदब, स्नो पाउडर, लाली साली का आवा, इहे सब खरीदब। अच्छा। तनिक थ्रेडिंग का आवा, एक बनवाउबे। अच्छा, आई उढ़ाई दा, इतना फैशन के कहाँ रहबू तू? आए उ संडिल का बा, संडिल ओका खरीदब, जौन ऊँची हील क होत ह। आए तोका बोले नहीं आवता ठीक से, तो तू पहिनबू कैसे? हाँ, आ जाती का का खाबू, बताई दे, लेहे आऊ। खावे का हमका, का हो जौन बाजारी मिलत हो, ली ना हो। बाजारी में का गदेलवन पिज्जा बर्गर का का कहत है, वह सब लेहे आओ। पिज्जा बर्गर बोलत है। उ जौन एक ही होत है, ऐसे झलरिया ऐसे उड़त खात है, चुटकी गति रहत है। चाउमीन। हाँ, हाँ, ओका सब लेहे आओ। आ जात है चुप्पे तोका लाउब साड़ी। अच्छा। आ तीन चार बंदा ओहमे ब्लाउजे में लगा रहे। सब लेके आओ, अच्छा। आ चुप्पे तोका दई दे पहले, कहाँ बाऊ? सोवत होए कतहूँ। ओलरी है। आज उनकर हजामत वही हम बनाई थी, लई ले जा देख, डंडा उंडा ले लू तो जाऊ। हाँ, आज जाता ही तो उनका चला ठीक है, जा फिर देखा। हाँ। आज तो उनके आलसी खैर नहीं है। चला, बहुत अच्छा है, ठीक है एकदम। देखता है, दिन कपारे चढ़ा है, इनके देखता कैसे नींद आई है, कैसे नींद आई है, कैसे नींद आई है? क्या? कैसे नींद आई है? हम का करे अम्मा? सोवत ही है, तू पर सारा काम करे के यहाँ का कहती हूँ, देखा सब काम करे, तू का करती है? अरे हम का करत है, यहाँ बैठ जाए यहीं तनी के, का करत रहे, सोवत रहे है तनी के, हम कहे कि तई सोई ली फिर चली उठी। कई बजत है? का जनी? अभी बजत होए 6-7। अच्छा, 6-7, 10-11 बजत है, कामे के जून होइ गया भाई, तू सोवत गया। अरे, हमका पता ही नहीं रही, हमका केहू उठबे ना, पर हम आराम से सोवत रहे। जान तू पूरा दिन सोए के अलावा हमका कुछ कामे नहीं है। अब तोहका ही लाठी से उठावा करब, चाहे जब होए तब ही लाठी से उठाऊ। अच्छा, उठाऊ। हाँ। ओनहु के उठावा करा, हम के नहीं। उठ के काम करत गया है। जा, अच्छा, तू हमरे लगे से। जब देखा तब इहे करे चली। ऐसे बरबर वाले बुढ़िया जीव गया ही है। बतावा, हमका कहिया आलसी, आलसी। सोई ना तो का जरी सबके दोस्त छुआई, उनका कहिया ई करब, ऊ करब, हमरे दाई कहिया आलसी है। जा, करती ना, भाड़ में जाए।